10,000 कम दे दे। 10,000 रुपया? करा 9,999 रुपया दे देते। 9,999 रुपया? एतना कम करबा? कम करा, 11,001 रुपया दे दे। 11,001 रुपया? हाँ। अरे वाह, इतना कम कर दीन, पता नहीं। अरे जमींदार भैया, आप इतना कम कर दीन, हमें पता ही ना है। जमींदार, पाँव लागे। हाँ भाई, लागी ना, हमरे के गोड़ छुए, ठीक है, गोड़ छुए, मारे, गोड़ छुए। पुष्पा, पुष्पा राज, झुकेगा नहीं साला। का कहा? हमारा कहा था? जमींदार, जमीन चाहत है। जमीन तो तुका मिल जाए। मिल जाए? लेकिन तू बताओ, कहाँ से आए बाटे? हम? हाँ। अंडमान निकोबार द्वीप समूह से। कौन अंडा दुकान से भाग के आया? हैं? अंडा दुकान से आया? सही हो बेटा। नहीं यार। अंडमान निकोबार द्वीप समूह से आए हैं हम। अरे छोड़ा यार, तू कौन समूह से आए? बताओ, का करबा जमीनिया लेके हियाँ? जमीनिया? हाँ। हियाँ बढ़िया घर बनवाओ बिंदास, पाँच तल्ला का है। तो शहर में से का कर दिया तो ना होता है। अरे अब शहर वहर से मुबिया गए, हुआँ ऑक्सीजन ना मिलत यार। हियाँ बढ़िया मस्त बगीचा है, बढ़िया सड़क के किनारे बनौबे मस्त। कौन यहाँ जमीनिया है? हमारी ये जमीनिया अटे, ये खरीद ले, खरीद ले। खरीदे भी है, लेकिन कितना टाइम लागी? गेहुआ खत्म होए बा। 2 ही दिन लाग जाएगा, दिक्कत ना ले, तुरंत खत्म करा देबे। कितने फ्री का जमीनिया देता है? देखा, तू अपन आदमी पड़ जाता है, ऊपर से अंडर दुकान उकान खुलवाइया है, तो दुकानियों करबे और घरो बनोबे, दोनों। ठीक है, पहले हमें बोले था ना, 10,000 कम दे दे। 10,000 रुपया? अरे कम है ना? जमींदार, कुछ कम करा, बहुत ज्यादा है। एक काम करा, 9,999 रुपया दे देते। 9,999 रुपया? एतना कम करबा? इहो ज्यादा बा। एक आध रुपया और कम कर दे। काम करा, 11,001 रुपया दे दे। 11,001 रुपया? हाँ। अरे वाह, इतना कम कर दीन, पता नहीं। अरे जमींदार भैया, आप इतना कम कर दीन, हमें पता ही ना रहा। अच्छा, तो ठीक है, पैसा दे दे हमारे। सच में आपका दिल बहुत बड़ा है। बहुत बड़ा, सच। पैसा दे? तब। पहले कागजवा दिया जाए। कागज वागज हमरे यहाँ पहले पैसा दो, बाद में कागज वागज दिया जाता है, ठीक है? नाही, पहले कागज दे हमें। पहले हमारा हाथ गरम करो, फिर देब कागज वागज, ठीक है ना? हाथ गरम करे। दे जल्दी, यहाँ टाइम ना नहीं है, बहुत दुकानदार है। हाँ, हाँ, बिल्कुल है। कागजवा दे, पैसवा दे दे, इतना हथवा ता गरम होइगा, कागजवा तो देबा कुछ। हथवा तो गरम होइगा, रुक जा यार, कुछ तो सोचे दे। हाँ, दे कागजवा, पैसवा दे। ये कागज। ई कवन कागज आटे? ई देहात आटे, हियाँ ऐसे कागज रहा, ठीक है ना? यतना छोट कागज? हमें ना पता, हमार पैसा तो जाई। यतना छोट कागज है, बतावा। का भैया जमींदार तू हुआ? हाँ, मैं कौन बेचता जमीन? तो का? हाँ, तो हम प्रॉपर्टी डीलर, पूरे यूपी भरे में, अमेठी से लेके फैजाबाद, सुल्तानपुर और का बोलत है, रामपुर तक का हमरे चलत है। तो ठीक, ठीक, हमसे बड़ा प्रॉपर्टी डीलर पूरे यहाँ है ना। अरे, अब देख, हम इकलौता जमींदार ही, जेके पास बहुत खेत है, समझा? अच्छा, ये पहले बताओ, खेतवा कौन कौन बिकता है? अरे, यही वाला यार। अरे, इनके कई कई वाला? हाँ, पूरा ऊ आटा है। अच्छा, और छबीलाल वाला, ऊ वाला? वो तो बेचता है, हाँ, तू तो आपन बेचता है, हम आपन पूरा बेच देते हैं। और इधरिया वाला, नदिया पार वाला? वो ले ले, कौन दिक्कत है ना, मतलब पूरा मिल जाए तुका इकट्ठे। ई जितने जमीन यहाँ कुल हमें खरीदे के है। हाँ, तो ठीक है, कोनो बात नहीं। तो बताओ कितना में देबा? कितना में देबा? 50 लाख चला दे। 50 लाख? तो का पूरी जमीन है। बहुत ज्यादा है यार। ज्यादा है? अरे यार, कुछ कम करा। 70 लाख रुपया। 70 लाख रुपया? तो का? नहीं यार, कुछ कम करा भैया, ये थोड़ा हुआ राजू, प्रॉपर्टी डीलर हमसे यूपी भरे में पौवा ना कहूँ। अरे यार, तो हमसे बड़ा जमींदार कहूँ नहीं ना। हाँ तो बताओ, सही सही बताओ। भला 75 में डन करा। 75 में। चला खरीद तो लेबे, मगर हमें कुछ टाइम चाहिए। अरे कितना टाइम चाहिए यार? ज्यादा ना राजू, 50 साल तो। हट, हट, हट। क्या बात इतना दिन में हम मर जावा, के हम मर जाएंगे, बताओ तो, हमर मुराद पता कहाँ रही? अरे चलो ठीक है, 45। ना है का? अरे 30। नहीं यार। अरे यार 25। हमें जमीन नहीं बेचे का, हट। आयो रे माँ। ये खरीदे तो हम पूरी यूपी खरीद लिए, ये तो प्रॉपर्टी डीलर।